नमस्कार। दो लाइन देखा जाए कि अगर कवि दरबारी होएगा, सुना जाए कि अगर कवि दरबारी होएगा, समझो ऊ सरकारी होएगा। क्या बात है। अगर कवि दरबारी होएगा, समझो ऊ सरकारी होएगा। और सत्ता की परसौआ थारी मा, सत्ता की परसौआ थारी मा दाल भात तरकारी होएगा। तरकारी होएगा। वाह, क्या बात है। अगर कवि सरकारी होएगा। वाह, अगर कवि सरकारी। तो अगर कवि सरकारी होएगा, अगर कवि दरबारी होएगा। यही हाल यह है, आजकल देखा जाए तो मीडिया पे दो लाइन के एक मुक्तक सुनावा चाहबे कि मीडिया के हाल का होइगा है, सबसे जेका चौथा खंभा माना जात रहा लोकतंत्र के, ठीक है, लेकिन ओके हालत बहुत खराब यह है और बतावे के जरूरत नहीं ना, कौनो मीडिया के नाव लिए के जरूरत नहीं ना, आप सब ही देखत हैं और कुछ दिन में ऐसा लागत है कि लोग टीवी देखब बंद कर देइहैं। जौन वहाँ पे नौटंकी चलती है न्यूज के नाम पे, वही के बात करा चाहित है, चार लाइन में बतावा चाहित है, आप सुना जाए, स्वागत करें कि पत्रकार कुछ भाँट होइ गए, पत्रकार कुछ भाँट होइ गए। भाँट होइ गए। भाँट नहीं होए के चाहिए पत्रकार का और ना कवि का दरबारी होए के चाहिए। बिल्कुल। अगर यही दुइनो आँखी खोलावत है सत्ता के और यही दुइनो अगर अहमियत होइ गए तो फिर जौन है मामला गड़बड़ा जाए कि पत्रकार कुछ भाँट होइ गए, बहुतै छोट नजरिया होइगा। हाँ। पत्रकार कुछ भाँट होइ गए, बहुतै छोट नजरिया होइगा। और विज्ञापन तनख्वाह की खातिर चैनल आज पतुरिया होइगा। वाह, क्या बात है। वाह, बहुत सुंदर। विज्ञापन तनख्वाह की खातिर चैनल आज पतुरिया होइगा। वाह भैया, वाह। कुकुरों से जे तेज है भूकत। हाँ। देखिए, आजकल मतलब न्यूज में वजन नहीं है तो आवाज में उसका वॉल्यूम बढ़ा रहे हैं। बहुत सही बात बताई आप। ठीक है, तो कुकुरों से जे तेज है भूकत, ऊ बड़कवा खबरिया होइगा। वाह, वाह। कुकुरों से जे तेज है भूकत, ऊ बड़कवा खबरिया होइगा। वाह। और चौथा खंभा गिरगिट निकरा, उज्जर से ऊ करिया होइगा। करिया, वाह। क्या बात है। खंभा गिरगिट निकरा, उज्जर से ऊ करिया होइगा।